2-4 महीना भी तुझे चला जाए, ओका गाँव भर के बदनाम कर दे, भाग। अरे, त कौने ओर से तोहरे घर का आवत हईन? जौने ओर से देख लेबा, तौने ओर से आवत होइहीं। तुम्हें पता ना कितना भेज दे रहे हैं, कौन ड्राइवर साइबर के सहियो नाई है। अरे, 20 मिनट हो गए, कैसे आवत है? अरे भैया, बड़ी जल्दी लइका खोला, अरे गोड़वा हटावा भैया। अरे का खोले, कुछ पैसा वैसा देबू तब तो खोलब। अरे पहले धार दहेड़ी लई खड़ी, पहले ओइछाई देता देवरनिया क हमका। पहले हमें ओइछा, तब ओइछू देवरनिया का। अरे नदिग्याड़ू, तू का हुआ तो है ओइछा, खोला पहले। गाँव देश के लिया के जा। तहार लड़कपना छूटे ना, जैसे बचपन में रहा वैसे ही अब। बहिनी, मुड़वा निकाला रच के। का थी भौजी? हाँ भैया। बियाहे पर साथ टोका जिन भाई। बैठी रहू दुलहिन, ओहर जिन ताकू ओकरे ओरी। अतका ओहरिया देखत है। ओहर जिन ताकू। ओहरिया देखा जिन आवत है। ना तो पिले हैं तो ताकू जिन, रास्तो भर ताकत क्या है तब ना है। अरे भैया, ई पूजा पाठ में लग गया। अरे अबू जल्दी ले आ। गाँव के डीहेप चली गई, का लड़ावे? डीहेप ना, तू काउ कहा हमरे दीदी से? अरे ये कहे भौजी रास्तो भर देखत की आए न तो। बड़ा नगद का तो है देखबई करब की। अच्छा चला, डायलॉग मत सुनाओ, पहुँचाई दे जा, उतरा। फ्री में पहुँचा। कहो हे भैया, का? तोहई कहे हमें देवरानी से बतिया, तोहरे लाज शरम बा कि नाई? ओहरिया का झाँका झुकत, हटा भैया। भैया, आओ बहिनी तई, बहिनी आओ, आराम से उतरो। धीरे धीरे चला, रान पड़ोसी देखत है ना भाई, कहीं हबर हबर जात रही। चला आराम आराम से। चला बहिनी, आराम से उतर गया रहू ना स्टेशन पे। हाँ दीदी, अब मुँह खोल ले कि ना? अरे खोल ला, गर्मी लागत या। कहो, बहुत गरम। भाग रही फिर आएगी क्या? लखने बहुत है ये। बतावा। अरे राम रे राम। रोज रोज जमाना इस खराब है कि बाटे, जब मन तब लगोरी उठाए के भाग जा, जब मन तब चला आवे। ए, सुनत है? का भा भैया? लखना बहू जौन भाग गए रही, फिर हमें लागत आइ गए बाटे, कहें कि पुजारी दुअरवा गड़िया चार चक्का खड़ी बाटे। हाँ। हमें लगा उहई है। कंफर्म है कि उहई आई है? देखे तो थोड़ा छोट दिखात रही हो ना, हमें लागत उहई है, कंफर्म बाटे। हाँ, नटखुटई ब्या। हाँ, हाँ। अच्छा, दुनिया खबर हम लेते, हमें कैसे नहीं पता चला कि का होता? ऐसे मेहरारू होत हैं, अच्छा ले डार दे, हाँ। उठाए लुगुरी, जहाँ मन तहाँ भाग ले हैं, जब मन तहाँ घर घुसी हैं। अच्छा, देखा तू अपने आँखी हम से? देखे हैं। अच्छा। 101% न कहब, लेकिन 99% कंफर्म करते उहई है। हाँ? हमें का ले देग बा, आवे जाए। हम बता देते तो हाँ, लेकिन पता कर लूँ। हमें का लगा, अब हमें अपने घर से खुद नहीं फुर्सत मिलता है। अरे बप्पा रे बप्पा, ये देखा है, भागी रही, फिर आई गई। अब हमरे घर एक बहिन बिटिया ऐसन करे होतीन, उनकर माई जौन जेठान है, अरे 50 दइया आई आई दगतीन। अरे बहिनी, कवन मुँह लेके आइन, इन्हें तो डूब के मर जाए चाहत रहा। अब इन्हें बताउब न कि जब खुद के देवरान भगी रही है, फिर कैसे आई गई है। अब बाने ही है चौका प छक्का मारे बिना, बताइस माई की। गेहुआ कुल पाती गिर जात, दीदी कही थी यहाँ जिन डाला करा, कुल नीमी पाती गिर जात है, खरझाट मरझाट, दीदी को नाई समझ में होते न। अब एका कुल बीन बीन बनावा हुक होए। यहाँ देखा, आई मोरी माई, केतना खरझाट बा है। एनहू ने आवे बा, तब इनका दीदी कही थी ना कि यहाँ जिन डाला कर गेहूं, गेहूं। का हो छोटका? का भो? बाऊ ठीक ठाक? और का न का ठीक ना देखत है का तो है? अरे बप्पा, जवन जुबान खोलत तेरी के आवाज निकल। तै छहवा आउ तू दुलहिन। का भवा? आवे, और इतने दिने बाद लौटू है। चल। सुने हैं हम कि तू आई हो, हमरे विश्वास नहीं होत रहा। हम के जब तक अपने आँखें से देखब ना, हमरे यकीन नहीं होए। काहे के विश्वास है तो अपने घर दुआरे आए तो तोहे नहीं विश्वास होत रहा। कहाँ है तोहर दीदी? कैसन बहिनी तू हथवा पकड़ के मार ताने से, अब्बे मार दीदी देखिए तो तोहे बताई ही आई है। कहाँ गई? कहाँ गई? हाँ, कतहूँ गई ना आई हैं। हेवा घरवा में हईन का भवा बहिनी? हम सुने हैं ना, हाँ। ढेर दिना होइ गया तोहसे मिले। हाँ हो। तो हमें पता चला केहू से, कोनो नन्हवा लड़किया बताएन है हाँ। कि तू आइ गए हो, और जान तू तोहे बिना हमार जीव नाहीं लागत। तू जब तक रहू है, तब तक हम आई जाए। एक तो तोहार जेठान रहीन, सांपे से हमेशा डरते रहत हिन, और उहे थोड़ा सा गुण तोहरो अंदर आइ गया बा, रच के तोसे बतियावेला, how, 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 how करे लागत हूँ। अच्छा है, देखा है दीदी, बुराई जिन करा। अरे, बुराई नाहीं करते ही यार, तू तो चेन्नई जात हूँ। समझबू ना तो दीदी काहे तब पता चले, बड़ी अच्छी लेत है। का भवा? कुछ नहीं। एक बात कही? कहा। गुस्साऊ ना? नाही, के तबियत गुस्सावे, बतावा ना। बीचवा में पता चला रहा तू चली गऊ नैहरे, कोनो झगड़ा उगड़ा भा रहा का? नैहरे नाइ गए रहे। तब? गए रहे बाहर, इनकरे लगे गए रहे, समझू ना, नैहरे के तबियत जाबे। इनकरे केकरे लगे? अपने आदमी के लगे, और केकरे लगे, इनके केकरे लगे करत हव? ले, इहाँ हल्ला बा, पतोहिया भाग गई। के कहेस तोसे, ई बतावत है? गौवा में सुने है राजू, हम थोड़ी केहू से कुछ बोलत रहे, अब जौन हम सुने उहे हम जानत ही। अच्छा, तोसे के कहेस कि हम भाग गए रे? भाग होई त घरे का फिर दोबारा? अरे, त हमके का पता? अब देख, अब सुना, हमहू कहत ही। अच्छा, अगर हम अपने मुँहे कुछ कही, त हम तोरे मुँहे पास डायरेक्ट थोड़ी बोले थे, हाँ, तू भाग गई रे, वही पता बा। तोहे लागत हम भाग गए, इतना दिन तू हमरे लगे आवत रहू, उठ के बैठ बतियात रहू, लगे सोई जात रहू, दोपहरे जात रहू। तब? अच्छा बता, हम भाग गए, तोहे के कहेस? का पता, देखा, बुरा ना मानू। हाँ। जाबू तू, अब दाग देबू। नाही, बतावा के कहेस? हमें जहाँ तक ऐसन लागत ना, घर के भेदी लंका ढाए। इहे बतिया सही कहत हनी। समझू का कहत ही हम? का पता तोहार जेठनिये बोले होई जगह जगह जाए के, वैसे तू नाई रहा तू ने दुनिया भर के बुराई। अब देखा, क्लियर ना कहब कि तोहरे जेठान बोले होई, हमें लागत आई। मगर यार, हमार दीदी हमका बहुत मानत हिन, नहीं भेजिन है लियाई का, आवे बिदु आए हैं, उतारिन तुआरिन है, बनाए बनाए खीर उर खाए हुए है। अब पता ना, अब हम सुने रहे, अब हम जानित ना, न तोरे घरे हम रहत ही, न जानत ही। जब तक तू रहो, बैठत उठत रहे, बाकी तोरे गए के बाद ही हल्ला भा, बाकी हमें नाहीं पता। अच्छा। बाहिन नहीं क्या? बाहिन दीदी घर में, अब हमके उनके ऊपर गुस्सा ही लागत बस, और कुछ ना। अब जब तक हम रही तो गुस्साऊ उस्साऊ ना, नहीं तो कहीं के आग चढ़ाए बढ़ाए दीन है। जान तू, लड़ाई झगड़ा हमें पसंद नहीं रहत, और हम एहर ओहर के बातों नहीं करे ज्यादा। अच्छा। और का? सुने रहे, बस बोल दे, जानत हो। अच्छा, तू ये बतिया बा, काहे बार बार कहत है, ये बता, जो तोहे हम बताइ दिया कि नइहरे ना गए, अपने भतारे के लगे गए, तू काहे बार बार कहत हो वो चीज ये? तोहू ना यकीन बा का? अरे, तोहरे ऊपर तो हमें बहुत यकीन बा। मतलब, 2-4 महीना भी तुझे चला जाए, ओका गाँव भर के बदनाम करे, भाग गई, ई होई गई, ऊ होई गई। हे देखा बहिनी, हम नाई कुछ करे रहे, सुने रहे, हम तो तू आज जैसे एक हमसे कतो दू जने से और जाए कहे होबू। देखा बहिनी, जौन हम सुने रहे बोल दे, और बाद में जन कहो कि हाँ आए रहे दीदी झगड़ा लगवा के गई। बहिनी देखा, झगड़ा पुपुई से हम रही दूर। नहीं बहिनी, जानो? काहे तोहार नाम ले हम भैया बिल्कुल साफ सुथरा वाली मनई, हमें ये सब झंझट ना अच्छा लागत। चलो। सुने रहे, आए बोल दे, तुम्हें समझाए दे, अगर केहू कुछ बोला करे तो केहू जवाब दे दिए करे, अगर सही हो तब, नहीं सही हो तो भाई सुने। और बाकी भाई तोहरे ऊपर है, काऊ हो तू, काऊ नहीं हो, हम सुने रहे, हम जाते ही बहिनी, तोहरे विषय में हम कुछ बोलब नहीं। यह बतिया सही कहत हन, बिना घरे कुछ कहे के तो ऐसे कहे न। आवे आज दीदी ने बहुत काम करवात हन, देखा काम धंधा ना करे, न बन करे, मना ही करब हमहू न। आवे दिमाग खराब करके हमका बदनाम करे। कैसन बहिनी, यहीं बैठी हो, खाऊ पीऊ कुछ? खाए हो चाहे ना खाए हो, ओसी तो ओसी का मतलब बा? कैसन सरकी जात हऊ? हमरे लगा जी नहीं आवे आई हो। गाँव भर हमका बदनाम कर दे हो ना। का कहू, हमरे ओरी मौका कहा, काऊ हम तोहे बदनाम कर दे है गाँव भर? अब तू जाना काऊ हमका बदनाम कर दे हो। जई आज तई कहीं चला जाता है, 2-4 महीना भी दुहारी जक्का जा, तू कुल बदनाम कर, बोले भाग गई, ई होई गई, ऊ होई गई। के कहेस ओकरे मुँहे में किरौना पड़े, के कहेस भाग गई? तू जैसी कहे होबू। हम तो ना के उसका आ गई रहे। हाँ, बिना घरे के बात के, बिना जाने के झूठा में हल्ला ना मचाई दे। जे तोसे पूछे तो कह दे, तू गई अपने आदमी के लगे, हम जहाँ गए वहाँ बतावे चाहते रहे, काहे के भाग गई बा है। तोसी कहेस के ई बतावा, ई बतावा कि हम अपने घर के बेइज्जती कराई, दुनिया भर के जाई कहब कि हमारे देवरान भाग गई बा? कह सकी था, तोहे भरोसा बाटे? कौन भरोसा? का कहू है? तोहे भरोसा बा, हम कह सकी था? हमका त नाई लगत, मगर कहू जिन, जाऊ जिन, उनका लगे कहीं है। इहे कुल काहे को रुपया पैसा दे के, भाड़ा दे के हम तोहे मंगाई त अपने लगे? कहेस तोहसी कवन, ई बतावा हमें, हम जाना चाही था। तू जाए झगड़ा कइ ले, वो कह रहन हमार नाम जिन लिहू, तब हम देख छोटकी, तोके हमार कसम बा, हम तई देवरान जेठान है, एमन तीसरकवा झगड़ा लगाई के मजा लेत हा। परिवार हमार तोहार टूटे के ना चाहे, हमार तोहार बहिनी बहिनी के रिश्ता जैसे हम सब एकता में देवरान जेठान एक रही था, वैसे ही रहे चाही था। ई बताओ तोसी कहेस के, हम ओसी पूछब। इहे होत का दीदी, गाँव देश में क्या ये झगड़ा लगवावत हैं? होत नाई, हर घरे में इहे होता। बताई ने। हाँ। कह रहन मगर हमार नाम जिन लियो तब काऊ करी? तू डेरात हऊ? डेरात हऊ तू? घरे की इज्जत डुबोवत हऊ? नाई तब चला उनसे तू पूछा ना, तू नाई कहे हऊ, उन त कहीं तू कहे हऊ। नमवा बतउबू तब त जहीं दीदी पूछे, वैसे कैसे जाब केकरे लगा हम? हऊ जो आरती नाई होतिन बगल में अपने, उन्हीं कहिन है। अरे मोरी माई, जौने के तू नाम लहू कुकुरियन ना, हम जात यही, हम पूछब उनसे। हे दीदी, मगर कहे रहन पूछू जिन दीदी, नाहीं ती झगड़ा करी का? अब इहे त बा, घरे में रहे के हमें तो हई बा, तिसरकवा झगड़ा लगाई के मजा ले, और जैसे आए बैठे मुँह तो ओहर कइलू निपोर के, हम पूछब, दूध के दूध, पानी के पानी तू आज तक पूछत हो ना, जाए को और कतहूँ कहा झूठ पूरा हमता ये ऐसे हम बदनाम हो जाए। अरे बहिनी, ओकरे समनवा जाब कहब, कम से कम ओकर मोहना तो बंद हो जाए। नाम बता दू अच्छा केहू, हम जात हई पूछे। पता नाहीं भाई, एहन सही बतावत है, इनको सही बतावत काव करी। हमका बड़ा टेंशन है, हमका नाम नाहीं बतावे चाहता। चली देखी काव करत है दीदी। ए बलाम जी, कमर में परेशानी बा। कहो हे, कहो हमरे देवरानी से कहि के आऊ है? बार छोड़ा, बार छोड़ा पहिले। काहे छोड़ी, पहिले बताओ तो। बार छोड़ा तब बताई, काव कहि के आए हैं? कहि के आऊ तई भाग गई रहे, तू आरू हमरे घरे में जौनो झगड़ा लड़ावे, काव कहि के आऊ मैं देवरानी से, हर मोह करा। करके लगा का मोहना में? अरे हम कुछ ना कह रहे हो। कैसे नाहीं कहे रहो? दूसरे घर में फोड़ डालत है। सुनू, हाँ। आपन बताओ ना, हमार देवरान भाग गई रही। अबे हम उसे मिली नाहीं है, कैसे तू बात बोल दू? बिना मिले उ, मिली हो तब कहत रही। ए, तू झूठ बोलत हऊ, कहे रहू हमरे देवरानी से तू। हम तो, अच्छा बताओ, इतना दिन से हम तू संगे रहत ही, तुम्हें कब झूठ लगा, हाँ? झूठ नाहीं लगा है ना? तब? ठीक बा, अबे हम अपने देवरनिया के लिया के आई तब तो हम अरे सुनो, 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 नहीं, नहीं, का भा, सुना यार, सुना पहिले। हम कुछ ना, बस डगे, हम तोहरे रियल बात बतावत ही। डगरे से आवत है, तहार दुलहिन उहिन देखानी नहीं है हमके। और कब आऊ ठीक ठाक, कहे हाँ ठीक है, बस हम बोल चली गए। अच्छा। हम कुछ थोड़ी बोले हो नहीं। सरी बात मैं पता बात है। का बोल के चली गई? रुकी रहा दीदी ते। का बोल के चली गई हो? बात यही हम नहीं कुछ बोले है। मुँहे में तो लाली लिपस्टिक लगाए के, ई झुमका लटकाए के गाँव भर बेटहनन तोहरे पीछे मारत हन। उचार लेकर। मारत हन, और तू जाए जाए बहिनी बहिनी में फूट करावत हऊ। आ? तू सोचू के का कहे थे बताए ना का? अब जान गए। खरा हऊ, गाँव में जाए चुगली करा कर, अगर हमरे घरे आऊ, ई समझ में ये छोड़ देते तोहरे सही सलामत। अरे दीदी, अब हम इनका जान के कैसन है ना, हम तो ना अंदर ना आई, बहिनी बहिनी में फूट लगाई ही, ऐसन झगड़ा कराई ही। झोटी उपार के मारा दोबारा आई है। बहुत की। आ छोटकी। दीदी एकदम एन रद्द कइ दे, सही बताई थे। माई रे, एक कुरिया के सही बात बताओ तो काँव काँव कह के एक देरान जेठान एक हो जाती। माई रे, एक तो हमार वैसे बार झड़ा चुड़ैल ले साई के हमार बारे नोच लीनी है। भाड़ में जाए, हर ओर के बात करब बेकार है भैया, आज दुनू मिले एक हो जाई, नोच नाच लेई। सही बात कहा बा भैया, अपने घर एक बात अपने घरे में रखे रहा, न केहू से तू न ता करा, न चुगलखोरी करा। अगर चुगलखोरी करबा, सबसे पहले हम ही सब पिटाबे। तेसे अच्छा अपने ही मुँह में हमेशा पिन लगाए रहा, सबसे अच्छी बात, न झगड़ा होए न कुछ।